का बताई, आज यार घाम बहुत है और खेतवा के मेड़ चढ़ावे के रहे, न हो ऐसा करी कि चली यार खोद डारी न सारे, तोका बांधिन दी मेड़वा। आज हम बहुत ज्यादा परेशान होइ गए हैं। चली आज बांध के मेड़ तबहिन मानिब हम। बहुत परेशान होइ जाई थे, घामो है आज बहुत तेज। और सारे के हैं जो है मेड़वा बांध बूंद के छुट्टी करे के है, आज खेतवा तो आइ गए हैं। और ये देखो सारे खोद डारिन है सब। न हो कहाँ शुरू करी, पहले ये जौन काटिन है यही शुरू करी हम। चढ़ाए डारी। ए, ए फलाने, ए फलाने, ए, ए फलाने, का बहिरे हो, हो? ए। का हो? अरे, ई का करत हो? ई तुम कहाँ मेड़ से बांधे रहत हो यार? हम कहे थे मेड़वा अपने तो हम काटी थे का? अरे यार, ये तुम्हरे मेड़ है यार, तुमका ना हट जाओ यार दादा, ना परेशान करो हमका, मेड़वा बांध ले दो, घाम बहुत है। मेड़वा बांध ली हो? ना तो हमका बांध ले दो। बांध ले, कर नपा ले तो बांधो। ना तो जा बुलाए ला यार, जिका बुलावे को। हमका ना डरवाओ, तुमका जिका बुलावे को बुलाए लो जाए के। हम लेखपाल पटवारी लिहे ही थे। लेके आओ तुम, हमसे ना बात करो, हमका काटे दो मेड़ी। हाँ। हमारे यहाँ से मत काटे हम। तो पूरी काट लियो, सब उठाए ले जाए का। हटो इधर, हटो। मना नहीं करे है। तो अभी रोक दो, हम बुलाए ले है, तो तभी का काट्यो कूट्यो। अरे यार, जाओ बुलाए के लाओ यार, हमका घाम लागत, हम काम देखिए अपन। बेर बेर मेहनत ना करियो, तुम एक्के बाजी में निपट जाए। का, हमार नोच ले हो का? हम नोच ले, हम पीट डरबे। चलो बंद करो काटब कूटब, बंद करो। फिर यार दिमाग ना खराब कियो ने, फरुए मार देबे यार। होश में रहो। जाओ यार, जाओ, तुम जिका बुलाओ को बुला ले यार। बुलाए नहीं। जाओ, जिका बुलाओ को बुला ले यार। बाहर, बाहर, बाहर। ये का होते हो? ये होत का है? तुम जाए, तुम जाए के बुला के लेके आओ। हम काटी, हम काटी बाबू, हमार कुछ करे हो, कर लियो। आओ। पीट पाट सब बराबर कर देबे। हटो यार। लेखपाल पटवारी हम बुलावा है, उते है रास्ते में। तुम जाए के बुलाए लो। हाँ, बस हम लेखपाल का बुलाए लो, कोतवाल का बुलाए लो, जाओ। सबका लिए है इसे। जाओ, हटो। चुप रखो भी। होश ठिकाने रखो। हमार उखरुआवे को उखरुआई लियो, जाओ। आज नहीं, पूरा जाओ। से हम उखरुआ के बहुआ देबे, तो हम बहुआ देबे उखाड़ के। अरे लेखपाल साहब, ये मिल गयो? हाँ, का बात? चलो तनी यार, खेतवा नाप देते यार। तो अब इतनी जल्दी कहाँ होई भी? अब एसडीएम साहब के दौरा है, अभी हुआँ जाए की। अरे यार, बहुत लड़ाई दंगा होइ गवा है यार, वो हमारे खेतवा में पूरा मेड़वा बांधे रहत है यार। तो यार, अब आज तो हम न जाए। कोई मैं चलती बांध देती, खर्चा पानी तुमका हम दे देत। अरे, खर्चा पानी वाली बात ना है, एसडीएम साहब के दौरा है, अब हुआँ जाए के, फिर कलेक्टर साहब आवत हैं, उन्हों से मिले की यहाँ। खाली चलती हूँ, तनी नक्शवा देख के बताए देती तो हम उनका समझाए बुझाए दी, नहीं मार लड़ाई हुई गवा है कि मूड़ कटौवर हुई जी आज। संभार के रखो। संभार के नहीं, आजे तनिक एक आधा घंटा टाइम निकाल लो, बताए दो, तनी ज्यादा काम हुई गा रहा है, समझ नहीं डीएम साहब। अरे यार, जुगाड़ का बताई? अरे, सब जुगाड़ होत है, जस बताए दे तस मान ले कि लंबा काम रहा, तनिक उमा टाइम लाग गवा आधा घंटा। अरे, एसडीएम साहब समझत हो, तनिको सुनत नहीं है। अरे, समझिहैं, सुनिहैं सब कुछ। चलो तनी। खेतवा तुम्हार? खेतवा दे, अरे, बस 10 कदम आगे चलिहो, बस खेतवा में, अब हुआँ वो, अब यार, बहुत बवाल करे है यार। कहते हमार हियाँ से, वो कहते हमार हुआँ से। ये देखो, एसडीएम साहब के फोन आएगा। चलिए, उल्टा सीधा से समझा के बताए दो। हेलो। अच्छा, अच्छा। ठीक, ठीक। यार, अस्ते फोन पर फोन, फोन पर फोन। तनिक चले चलो। चलो फिर वो तो आपके हाथे में है, जस चाहिए तस हुई जाई। हम ना जानी तय कि हियें मिल जाई हो आज मौके पे। हाँ, ले गए हम पटवारी के बुलावे, हमार जैसे कुछ बिनवाई ले हैं। हैं, आवे जो ये अटवारी पटवारी का होत हैं सारे? 14। हम अपन मेड़ काटी थे कि हुआँ उनके कोई जमीन काटी थे? आवे जो सारे इनके यहाँ आजे तो अटवारी पटवारी इनकी ऐसी हाँ, वही बगले वाला। सटा हुआ है ना? हाँ, हाँ, वही। जैसे हमार नचवाई ले हैं कुछ। पटवारी नहीं, मूरी हैं। ए, रुको हो। ये रोडिया है जो, ये से तो है तुम्हारा? हाँ, हाँ, यहीं से। ए, फलाने, रुको हो, दे लेखपाल साहब आइ गए। काहे रुकी हो? अरे, तो अब आइ गए मौके, अब नपाए तो लाए। नहीं, तो लेखपाल माने का होत है? लेखपाल का बुलाए लाए हो? हाँ। हमार का उखरवाई ले? सुनो, अभी हम बताए देते कहाँ से है यार, तुम्हार। वह नापा तौला यार, सब में नक्शा बना होत है, वैसे होत है। हमरे तोरे घर के दाल भात है। अरे यार, हट जाओ यार, हमका काटे दे यार, देर होत है। अरे यार, रुको ना यार, तुम काटे हो। अभी बताई ना है तुमका हम, ये लो। नक्शवा समझ लियो, तखे बांधो छोड़ो, हाँ, देखो। हमार मेड़ हुआँ से परत है। तो अब भाई नापा जी, जहाँ से पर जी, तहाँ से तुम हुआँ से परत है मेड़। तो हुआँ से पर जी, हुआँ से काट लिहो। हम काट डरबे आज सब। कटिहो काहे, बांध लिहो, काट के का करिहो, नुकसान करिहो। ये देखो, ये देखी तो हमार कोई का कैली। गट्ठवा धरी लेखपाल साहब। मिश्रा किया हो या? हाँ, हाँ। ये 35 बीघा है। ये देखो, यहाँ से लेके यहाँ तक। ये देखो, यही है, ये रोड है। अरे तो कड़ी जरीब धराव, ऐसे ही के समझ में नहीं। ये बिल्कुल है अंडौले। नहीं तो हमार हियाँ से है। अरे अब भाई कड़ी जरीब ई का धरा जी। काटे के हियाँ से हमका। कहाँ यहाँ से रखो, यहाँ से रखो। हियाँ से तो देख लो, निशान लाग है। मिला नहीं, कहाँ से? रखो, रखो। ये उनका निकाल के तो कह जो उन्हें तब यहाँ मिलाओ। मिलाई लो। हाँ। अरे, एक और धरो। ये अब ये आवा देखियो। हाँ। ये तो यू आए गवा। ये देखो, ये होइगा। हाँ। इधर से। ये अत्ता जान लो भट्ठा वाले खाई के। हाँ, ये होई गवा। अब यहाँ से बताओ। अब यहाँ से, यहाँ से रखो। एक छियो मारो यार, देखो निशान बन जाए। हाँ, चलो, ये निशान हम बनाई ली थे, ये लड़ाई होते, काल वहू से तुमसे लड़ाई हुई। ले, निशान बनाई लिया, लो। हाँ, तो हम तो मान लो तनी लाओ, तुम लोग बिल्कुल हमका वही समझे हो। मार गदहा बनाई दी तुमका। आएगा ना। हाँ। कई जरीब धरे के? पाँच? सात। दो, रखे। तीन, चार, पाँच। देख, देख, मार मरे जाता है, देख लगा। सात है, सात है। ये दहिया आएगा, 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 आएगा। अरे, हियाँ से नहीं, अरे, नहीं, सात गट्ठा हो। तो नाप के आवा है, ये आवा है हो। अरे, तो जौन नहीं तो तुम्हार रोटिवा कहाँ काटित रहे, हम बताओ। सात गट्ठा, सात गट्ठा। सात और बढ़ाई? दुई और इधर रखो। अच्छा, लो। चलो, तुम हियाँ से मेड़ बांधो। या आएगा। काहे बांधी हो? अत्ता बढ़े हो, बताओ। नहीं, काहे बांधी? नहीं तो ई का रोटिवा हमरे खेतवा में रही का? हैं? ई रोटिवा हमरे खेतवा में खाली रही? तो ई मेड़ काट काट के ना, इनमें न माना जाई। या हियाँ मेड़ है तुम्हार। कहे थे लेखपाल साहब, न दिमाग खराब कियो, न माना जी ऐसे। अरे तो उन्हों के कहा न मानी हो, तब की ना तो बताए दी थे कि न माना जी ये। जौन ये हमका ये बताओ तुम। देखो, नक्शा। अरे यार सुनो। हाँ। हमका ये बताओ कि सारा जो है रोटिवा हमरे खेतवा में रही? रोटिवा? हाँ। तो तुम रोज रोज काटत काटत नहीं तो चकरोटिया हमरे खेतवा में रही? हाँ। हैं? तो 12.5 बीघा की चक रहा है हमार, तो कि आज कितना बचा एकर नापो सारे की? तो पूरा 12 बीघा ना आवत है, तो इका चार रोट हमरे रोटिवा में निकाल ले हो। इधर देखो ना, हैं? तो इधर तुम दूसरे के बड़ा चले यार, चले जाओ यार, दिमाग ना खराब करो यार, लेखपाल साहब चले जाओ। चले जाओ। अरे पुराने जगह लेखपाल बने हैं। पुराने हो। तुम न बोले हो। अरे हमने तुम न बोले हो। हाँ। काहे हम ये बांधी? हैं? हम ये बंधबे। तो जेले के हवा का, खाए के का बताओ? यार नहीं यार, फर्जी बोलो यार, लेखपाल साहब हम। हैं? इतना समझाई दी थे। तुम्हार हुआँ से है तो वहाँ से बांधो का? नहीं तो हमार इका आधा करो। आधा का? रोड इधर से लेव आधा, आधा उधर खेतवा से लेव इनके। बताओ, हमका शुद्ध शुद्ध तुमसे बात करी थी, का नपुआवत हो, नहीं नपुआवत हो? अरे भाई, वहाँ से तुम्हारा पड़ रहा है, वहाँ से बांधो ना अपना। हाँ हो, लेखपाल साहब, हमका अरे भाई, आप क्यों नहीं मान रहे हैं? अरे तो वहाँ से लगाइए आप, सुनिए, वहाँ मेड़ बांधिए। आप सुनो तो यार, हमार बतावा तो सुनो। बोलिए। हमार कहे के मतलब ई है कि जैसे हुआँ से नाप दियो का, हाँ। तो जैसे आधा हमार रखो, आधा इनके खेत रखो। अरे भाई, जहाँ से नक्शा होगा, जहाँ से तुम्हारी जमीन है, वही लेंगे ना। अरे तो वही दूसरे की जमीन में घुस जाएंगे? दूसरे के जमीन में रास्ता बनाई दे हो। अरे तो दूसरे की जमीन में थोड़ी ना घुस जाएंगे। अरे जहाँ तुम्हारा नक्शा बता रहा है, हमसे अकड़ वकड़ न दिखायो। अरे ना, पागल हो गए हो का? दिखाओ हमसे। आप पागल हो गए हो का? अरे यार, तुम तो चुप्पे रहो, हमरे पास खड़े रहो। ना, चुप्पे खड़े रहो हमरे पास। हो गए का? नहीं, तुमरे ऊपर तो दिमाग ही खराब है। हम ही कही थे, हाँ। शुद्ध शुद्ध अगर नापे को तो नाप दो। तो ई कौन अशुद्ध है? शुद्ध से नाप दो। ई कौन अशुद्ध है? देखो, नक्शा के हिसाब से बता रहे हैं ना नक्शा के हिसाब, नक्शा यहू तो देखो पहले। अरे, ये कहाँ जाता है? नक्शा देखोगे या ये लिखा हुआ नक्शा देखोगे? यार, हट जाओ पीछे, दिमाग ना खराब कियो हमारा अब। तो हमें मारोगे तुम? हाँ? मारोगे तुम? हट जाओ, नहीं तो हम फरुअन मूड़ काट लेबे। अरे, अरे, जेल में रहना है का? ना, मूड़ काट लेबे, हट जाओ। तो तुम हमें मारियो? ना, हट जाओ। मारियो हमें? अरे, क्यों नहीं मान रहे हो यार तुम? पागल हो गए हो का? हैं? दिमाग ना खराब करो यार। ये यहाँ से बांधना है, बांधो। तेरी सारे लेखपाल बना, मत रुक रे, रुक, मार दे हम सारे कहिया। जाओ, जौन बिनवावे को बिनवाई लियो, खुरवाई लियो, जाओ। तुम्हें हम कल ही देखना, तुम्हारे घर में जाओ तुम। इतनी फोर्स गिरवा देंगे कि आ जाओ, मेरे आ जाओ, अब फरुअन मुंह काट ले, फोर्स गिरवा देंगे तुम्हारे ना दिखाओ आई के। पागल समझ रखे हो? लेखपाल बना घूमत है, आओ। पागल समझ रखे हो? आओ सर, आओ, मेड़ काटा बाबा, आओ। ये अभी हियाँ खड़े हैं, लागत है लेखपलवे वाली हाल इन्हुन के करे के परी हमका। अबे तो लेखपाल हुआँ सरकारी कर्मचारी है, हम तुम तो एक जगह रही थे तो का हमार नहीं तो हमका काम करे दो, तुमहू जाओ लेखपाल अपन। बलाए से है, हम तुम रोज लेखपाल ना हमार कुछ उखाड़ पाई, ना कुछ कइ पाई, और ना तुम कुछ कर पाइयो हमार। तो काल पहुँचाए दी हुआँ। हाँ, बस जाओ, जौन कहूँ खुरवाओगे, खुरवाए दियो यार, जाओ। चलो, हटो, हटो, हमका काम करे दो। तुहार खटिया खड़ी करी। चलो, बहुत देखी तो लेखपलिन कैसन हमार बिनवाई ले हैं। काल सुझाई तू का। अच्छा। घाम होइ गा है अब भइया, अब ये तो लड़ाई झगड़ा में है, कामो न कहीं मिली। अब चली थे तनी घरे, तनी सौताए उताई ली, तब साँझ के अइबे। अब हम चली थे, अब बहुत परेशान होइ गए, पानी नाहीं लइके आवा है कोई। चली थे, अब कल देखा जाई जौन होई, कल के कल देखा जाई।